लटकाए मिर्ची चार चार, हाय दैया क्या कहना। मेरी ननदी है बड़ी फैशनदार, हाय दैया क्या कहना। हो मेरी ननदी है बड़ी फैशनदार, हाय दैया क्या कहना। को हो ललका जिज्जी, कौने वारी चला जाए आज घसिया का? कौने वारी त घास पात देखातिन नाई ना। यही के मारे त बहिनी हम तो तोहरे सब जनी साथे आई थी कि तोहरे सब रोजे आवा तू देखे होबू। हम तो मान लिया कभो कभारे आई थी, ज्यादातर हमार बूढ़े घास काटे आवत हिन। अरे बहिनी, कहूँ घास ही नाई ना, हम पूरी पन्निया छानी मारे है, जब कहूँ तुमका बढ़िया हरियरा मिली जाए। ये जवन झुरंठई झुरंठई देखा दिवा घसिया, इहे तो हम रोज छोल के लइके जाई थी। इहे कुल पौबू, हरियर हरियर घास न पौबू कहूँ। सही कहत हऊ चटकीला दीदी, जब भगवान पनिये नाई बरसावत हैं, तो आखिर घसिया हरियराए कहाँ से, कहाँ से हरियरा हुए? आ जाए जाए बहिनी, एक आध बीघा चरियवे बोआई दे होई तब, कम से कम जबले धनवा ना बैठा तबले चरियवे काट काट खवाई गोरुअन का। हम तो बहिनी 10-20 ठन चरी बोआई दे हई, मुला वही छोटी छोटी बा काटे लायक नाई ना। जबले नाई तैयार हुअत बा तबले तो हेराइन का परे हरियरवा। हम तो बहिनी चरियवो बोआए हई, चरियवो काट के लइके जाई थी, और घसियो काट के लइके जाई थी। काहे से हमरे बहिनी दू दू भैंसी हई, दू दू भैंसी के बहिनी हरियरवा नाई आटत। हे चटकीला दीदी, तू तो पूरी पन्निया भंछे हयू, तू ही बताऊ तू, जौनी वारी हरियरा वरियरा हुए। हाँ चटकीला दीदी, जेकरे भुट्टा उट्टा बुआवा होए, खीरा उरा, वो तो सींचते होए रोज, और वो सींचे तो जरूर हरियरा होए। वही ऐसन केहू खेत देखे हुआ तो बतावा, वही चली। और केहू के त नाई जानित बहिनी, लेकिन बड़की जिज्जी के बुआवा बाय, करैला बोए हैं, भिंडी बोए हैं, और उर्द बोए हैं, और भुट्टवा बोए हैं बहिनी। वनहन बिचवा गए रहन, तब मजे के बड़ुआर भवा रहा, खूब हरियर हरियर भुट्टा भवा रहा। जब गई रहन बहिनी, 20 दिन के पहिले के बात बतावत है, तब फुलात उलात नाई रहा है। आ यस हरियर भा रहा जिज्जी खेतवा में कि तुमसे का बताई। और बहिनी, खीरवा वो बैठाए हैं जिज्जी, ककरियो बैठाए हैं, कुल बैठाए हैं, तब दूसरे तीसरे सींचा करत हिन। बहुत बढ़िया बढ़िया हरियरा भवा रहा थे जिज्जी खेतवा में। लेकिन बहिनी, गई रहन हम, तो जिज्जी के डर के मारा हम हाले नाय उनके खेते में, हम उनके कटबई नाय किहन घासिए। तो चला जाए का वनही खेतवा में? चल तू ना बहिनी, लेकिन हमरे तो बड़ी डर लागत है, कहूँ जिज्जी देख लेइहैं तो फिर वहीं कोटई लगिहैं। और ये अब का हुआ, जिज्जी के भुट्टवा काट लिया जाए कि जिज्जी के खीरवा ककरिया उखाड़ लिया जाए? और का, अपने सब घास काटे चलत है, घसिया काट लिया जाए और घसिया निकाल लिया जाए, जिज्जिन का फायदा होए। घास पात निकल जाए तो उनका कुल फसलिया बढ़िया अच्छे से फैले ना। अरे बहिनी, जिज्जी के सहूर हम जानी थी, उनके खेत में चाहे जितनी घासी लागी रहे, लेकिन वो छोले वोले ना आए देतिन केहू। हाँ, तो का करे, अपना जाथिन दूसरे खेतवा में छोले, उनहु दूसरे खेतवा में छोला थिन। हे ललका जिज्जी, चला, चला छोला जाए, जवन होए तवन देखा जाए। अब का दखिनही सही कहत है का, जिज्जी खेतवा में थोड़ा बैठी हुई है, इतनी जोर गर्मी हुअत बाटे, घर में बैठी हुई है, कहूँ पंखा वंखा चलाई। और का, चला छोला जाए। अब बाई चांस जिज्जी आई जइहैं तो कह दिया जाए कि जिज्जी तहार घसिया साफ करत है और नुकसान नाय करत है कौनो तहार। चला चटकीला जिज्जी, अरे बड़की जिज्जी के हम काटी लाई ना, ऐसे टहरा करा जाए, घास वास मिले ना। अरे मोरी माई हो माई रे मोरे बप्पा, देखत हऊ चटकीला जिज्जी, जवन बढ़िया हरियरा भवा बा। हाँ, ललकी कहती नाई रहन तही से कि बड़की जिज्जी खेतवा में खूब मजे के घास भई बा। अरे बप्पा रे बप्पा रे मोरी मैया, एतना बड़ा बड़ा भुट्टा, एकदम झुझुनी लाग बा, भुट्टा ही भुट्टा, भुट्टा ही भुट्टा। हे चटकीला जिज्जी, चला बैठा, हाली हाली छोल लिया जाए। अब्बे तिनचे भर में एक टोकरी घास होई जाए और लइके भाग चला जाए। हाँ, सही कहत है ललकी, ना जिज्जी आई जइहैं, छोलायु ना देइहैं। अरे हे ललका जिज्जी, चटकीला जिज्जी, घास वास छोड़ा, पहिले यहरी लखा। देखत हयू, गजब नीक नीक भुट्टा भवा बा। अरे हाँ, त दखिनही, एतना मोट मोट भुट्टा, एतना, केतना बढ़िया दनवा परा बा भुट्टवा। अरे बहिनी, भुट्टा उट्टा के चक्कर में ना परा, चुपाई मार के चला घास काटा और चला भागा हियाँ से। अरे चटकीला जिज्जी, तू तो झूठा डरात हियो। अब का देखाई में पैसा लागत बा? हाँ, तो देखे खोए देख लिया, लेकिन तूरे क कोशिश बिल्कुल न किहो। ना ध्यान कइ लिहु, बड़की जिज्जी खेत हुई। और या तू तो ऐसे बता दिया जैसे बड़की जिज्जी बाघ होई गईन, खाई लेइहैं। अरे दखिनही, ई बताओ, अपने सबके खेतवा में भुट्टा हुअत है, तो जिज्जी मांग के लई जाथिन कि नाय? काहे नाय मांग के लइके जातिन? अपने तोहरे में तैयार हुआ, तोहरे मांगे आवे, हमरे में तैयार हुआ, हमरे मांगे आवथिन। इहे नाय बहिनी, भुट्टवई नाय, कौनो चीज हमरे खेतवा में तैयार होइ जात है, कुल जिज्जी मांगे आवथिन। आ देखा, हमरे भिंडी तैयार बा, दूसरे तीसरे रोज पहुंची रही है जिज्जी, कहिहैं बहिनी दइ दिया, आज किलौंजी बनाउब, भिंडी किलौंजी खाए के मन कहत बा। फिर दूसरे तीसरे दिन पहुँच जइहैं, कहिहैं जी बहिनी दइ दिया, आज भिंडी के भुजिया खाए के मन कहत बा, तब दीत ही, मिनहा नाय करी तो तूर के दइ दीत ही हम। वही तो ललका जीजी हमरो खिया ते आवत हिन कुल चीज मांग। ये तो बहिनी जीजी आई है, तोहरे सब जनी मांग लिहू भुट्टवा, अपन दइहैं तो लइ लइ जायू। ललचियाति काव है? चुपाई मार के चला घसिया काटा, जवन करे आहू तवन चल के करा, जानियो। ललचिया ना दोनों जनी। अरे ललका जीजी का बताई, एतना नीक नीक भुट्टा भवा जीजी खेतवा में, भुट्टावा देखि के अब घास वास काटे के मनई नाय कहत बा। इहे मन कहत बा कब दुई भुट्टा पाई जाई, अब भूज के खाई। मार त कई रोज से वैसे मन कहत रहा भुट्टा भूज के खाई का। अब हम तो जानती नाय रहन जीजी के हमार भुट्टा तैयार बाटे, नाय हम आए होई त कादरा पट्टा कई है न। ए ललका जीजी, चला चार पांच भुट्टा तूर के झौलिया में धई लिया जाए, अब ओकरे बाद ऊपर से घास काट के डाल लिया जाए। अब ये से केहू जानी ना पाए, जीजी आ जइहैं, वनहू ना जानी पइहैं। मान लिया जीजी पहुँची जइहैं बाई चांस, तो कह दिया जाए जीजी हमरे सब घास ही काटत है। हाँ हाँ, काहे से जीजी आन्हर ही है, उनका देखाबे ना करे, भुट्टवा तूरे रहबू तोहरे सब जनी त। अरे तो कह दिया जाए ना कि हमरे सब नाय तूरे है, अब केहू तूर के लइके गवा होए, हमरे सब नाय देखेन। और का कह दिया जाए जीजी, जब से हमरे सब आही तब से केहू ना आया बाटे, लागत है हमरे सबके पहिले केहू तूर लइ गवा है। और का बहाना मारे का? हे बहिनी, तोहरे सब जनी तूरा भुट्टा, आ तबले हम चल धई घास ही छोलब। काहे बहिनी, तोहर नाय खाए के मन कहत बा का भुट्टवा? नाही, हमार नाय मन कहत बा, जा तोहरे सब जनी तूर लिया, आ ओकरे बाद फिर घास ही आवा काटा, तब तक हम चल धई काटा। चला फिर तू काटा चटकीला जीजी, घसिए काटा, हमरे सब अब्बे तूर लिया भुट्टा, तब आउब काटब घास। ठीक बा बहिनी, जा तूरा। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला जीजी के जोन्हरी चोराई लिया जाए, हो चला जीजी के जोन्हरी चोराई लिया जाए। अरे दखिनाही, बहरवा काटे जुटी है, अंदरवा मा देखत है, बहु नीक नीक भुट्टा भवा, बहु नीक नीक। अरे मोरी माई, हम तो चलत है एक टोकरी तूरी लियाबै कुछ, और ले चलब उबाल के खाबै और भूज के खाबै। ये ललका जीजी, बहरवा तो बढ़िया बढ़िया बा। अरे नाही दखिनाही, बहरवा छोट छोट बा, अंदरवा में बहुत बड़ा बड़ा बा। चली आओ, चली आओ, आओ, मजे के तूर लिया जाए। हमिला बड़का। अरे मोरी माई रे माई, एतना बड़ा बड़ा भुट्टा, एक भुट्टा में तो बहिनी चार पांच मनई चबाई है। ये ललका जीजी, हमहू के बड़का दिहु, हमहू। आव, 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 अवती ना, हरिया खूब बड़ा बड़ा है। अबे तहू तूर ले। चला माई लोग, घुसरा तोहरे सब जनी भुट्टा मा। हाँ, हला मक्का खेते मा, तूरा भुट्टा। आज तोहरे सबके सामत आए बाटे। पिछली साल प्रधान के खेते में खीरा चोरावे गए रहन, आ ये दोनों जनी जाए के चुगली कई दे रहिन। प्रधान हमका खूब पीटे रहे डंडा डंडा, अब डांड़ा ले ले रहे। अब चांस मिला बा बदला लिए का। अब ये दोनों जनी भुट्टा तूरे, आ हम चली जिज्जी के लगे। तूर तूर भुट्टा टोकरी में धरे, तब वही लागे हम जिज्जी का सबूत के साथे पकड़ुआउब इनके दोनों जनी का। घबराए जिन, अपने बेइज्जती के बदला लइके रहब। हमें पता रही बहिनी कि एन्हन दोनों ललचही हईन। भुट्टा खेते में है तो भुट्टा जरूर देखिहैं, अब भुट्टा देखिहैं तो एन्हन के लालच जरूर लागे, और लालच लागे तो तुरिहैं जरूर। बस बहिनी, यही के ताई हम लइके आयन है। आखिर बहिनी हमार प्लानवा एकदम सक्सेस होई गवा। अब तूरे ये दू जनी भुट्टा, आ हम जाई बहुत जल्दी बड़की जीजी के बला के लेके आई, तब शुरू हुआ असली खेल। पड़ोसिन हो अपन बदला चुकउबे, पड़ोसिन हो अपन बदला चुकउबे। अरे मकई के खेते मा तुहका कुटउबे, पड़ोसिन हो अपन बदला चुकउबे। अरे मकई के खेते मा तुहका कुटउबे, पड़ोसिन हो अपन बदला चुकउबे। हाँ? यह मिला मोटका। अरे ललका जीजी देखत यह, जवन जवन भुट्टा परा बाटे, एकदम एक एक किलो के जैसे। हाँ रे दखिनाही, हमें लागत ही हाई बेरडवा हुए। तू बहुत चीन्हत हिउ। हाई बेरडवा ना हुए ललका जीजी, देखा महीन दाना बाटे, ई देसिया हुए। नाही बहिनी, आज तकले हम देसी भुट्टा एतना बड़ा बड़ा देखे नाय हई। तब तू चीन्ही नाय पउती ललका जीजी। जानत हई, देसी भुट्टा जौन हुअत, ओकर दाना महीन हुअत है, छोट हुअत है, और जौन हाई ब्रेडवा रहत, ओकर दाना बड़ा बड़ा रहत है, चौकिंठा चौकिंठा। एकर दाना देखा गोल गोल बाय। ई देसिये भुट्टा आटे ललका जीजी, हमार बात माना। आ चुप रहा तू बहिनी, देसिया हुए चाहे विदेशिया हुए, चांस मिला बा, चला तूरा। हाँ? मकई के खेत में हला धीरे धीरे, भुट्टा तूरी लिया धीरे धीरे, तूरी भुट्टा फरार होई जा। मकई के खेत में हला धीरे धीरे, तूरी लिया भुट्टा धीरे धीरे, तूरी भुट्टा फरार होई जा। दखिनाही तूर ले हाली हाली, बहुत बढ़िया बढ़िया भुट्टा भवा बाटे, एकदम देखे लालिच लागत बा। तो कहत ही ललका जीजी, चला एक टोकरी भर के तूर लिया जाए ठसा ठस, और लइके फरार होइ जावा जाए, घासी पाती के चक्कर में परबे न करा जाए। हाँ दखिनाही, हमहू ये सोचत हई, लइ चल के धइ लिया जाए, 4-6-10 दिन खावा जाए, भूज भूज उबाल उबाल कुल मेर के बनाए बनाए खावा। फिर कहाँ लौटी है मोटका? हाँ? तूसे कहन जा भुट्टवा खेतवा रखावे, तो तू फिर लौटी आयु? ए अम्मा, देखत हऊ केतना जोर घाम भवा बा, एतना घाम में के भुट्टा चोरावे आए? चला अम्मा घरे चली, निधर के अपन खाई पी सोई, एतना घाम में के भुट्टा उट्टा चोरावे ना जाए। अरे मोटका, वह कहा बा ना, असकितिहा घरकोढ़ी लूटाथिन। हाँ, वही मा के तू हयू। तोरी खान सब नाई ना, चोरवे नाई लखते कि घाम बा कि सीत बा, कि पानी बरसत बा। तू यही घामेन का डराती रहि जाबू, हुआँ चोटिनिया चोरा चोरा तूर लइ जइहैं कुली। पता न पाउबू। अरे अम्मा, तू तो झूठे सबके बारे में गलत सोचत हो। अब ऐसन थोड़ो ना है ना कि पूरा गाँव चोरिया पुतारू होइ गवा बा, है नहीं तो। चला अम्मा, चला घरे चली अम्मा, बहुत जोर घाम लागत बा, हमार मूड़ नाचे लागा अम्मा। अब्बे दुई रपाटा दिया मोटका झौरिया गिरिन जाबू यही, कह दिया थाई। जा खेते जा, जा खेते जाए के, आ वहीं बैठी रहू कुछ देर, ना कि तुरंत खाली देख के भाग आवा। वहीं थोड़ी देर लुकाए के बैठी रहू। चोटिनिया जब दुपहरिया परत तबे बहिरियाथिन, कि तब अंधियारे के बहिरियाथिन, कि तो दुपहरिया में बहिरियाथिन। उनका पता बा ना कि घाम हुआ तो बाटे, घाम में केहू आए ना। यही बात की तो फायदा उन्हन उठावथिन। आ तोहका मोटका कुछ जनाई नाय पड़ते, देश दुनिया के बारे में तोहे कुछ खबर बाय ना आए बही। हमरे गाँव में, हमरे गाँव मन मेहरारू मनसेधू सब एकदम चट्टा हैं। आँख तोहर तिनची बीतुल भई ना कि तोहरे मूड़े महका बारह कुल उखाड़ ले जइहैं। अरे अम्मा, एतना कट्टर चुअर है इधर के। और का मोटका बही, तू का जानत ही है? चुप्पे चाप पतरकी रह पकड़ा, अब भुट्टा खेते में जा। अब 1-2 घंटा वहीं रहियो, वहीं पेड़ बाटे, टिबुल बाटे, अपन वहीं रहियो, वहीं छहाई, वहीं सोइयो। पलरी रहबू तब ना अइहैं चोटिनिया, तब डेरइहैं। आ ये सब बाटे, उनके सबका पता बा कि दुपहरिया में केहू घर से बहरे ना निकरे, केहू आए है ये ना, वही मारा और चोटिनिया चोरी करती हैं। जाए के 2-4 घंटा वहीं रहा, तब वही लागे फिर संझा ले आई जब खाना बनावे के होए तब। का बताई बहिनी, एतना जोर घाम होत बा, हाथ गोड़ एकदम झौंस उठत बा, चलक मनई नाई कहत बाटे। चप्पलवा पहिरे हई बहिनी, तबहु जर जर जात बा गोड़वा। लेकिन बहिनी, बूढ़ा के मारा अब हमका यही घाम में खेते जाइन का परी जाए। जात हई बहिनी, कौनो खान चली जाबे, अब खाली एक नजर देख लियब खेते में, होए तो होए, केहू ना भाग आओ। जा मोटका, बहुत पंखा चला के दिन भर सोवत हूँ। जा अब यही घाम में वही खेते में झुराई। कहे ना मन कहत कि खेती बोई बैठाई बाटे, खीरा फरा बा, कांकर फरी बा, खरबूजा फरा बा, और सरपुतिया नेनुआ तरुआ कुल फरा बा। इतना मेहनत से हमार बेटा भुट्टा तैयार किहे बा, तो कम से कम जाए के रखाई। बस खाली खाए लिए चार थरिया, पंखा चला के दिन भर सोवे। तब हमार कहाँ कहाँ करे। अरे राम हो, अरे माई हो, गोड़वा एकदम झौस उठत बा। जा बूढ़ा टूढ़ा, तोहर सत्यानाश हुए, एकदम भूज डावत है हमका ही घामे में। अरे मोरी बहिनी, बहुत तेज गोड़वा जरत बा। अरे राम हो, अरे बापा हो, अरे दादा रे, भुइयम तो गोड़वा नाहीं धरक मन कहत बा बहिनी। अरे मोरी माई हो, अरे दादा हो, का बताई बहिनी, बूढ़ा चप्पलवा नाहीं पहिरे दिहिन, एकदम और बरी जात बा गोड़वा वोड़वा हमार। अरे, हमरी जान बड़की जिज्जी हुए का दौरी जात? मुला खेतवा के रही है तो यहरिया कहीं बा, तो जिज्जी यहरिया कहीं कहाँ जाती हैं? एकरे पहिले कि जिज्जी चली जाए कहूँ, हम इनका सूचना दई दी, जौने काम में ताई आई ही इनका बताई दी। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो! अरे, जैसे के बलावत बा हमका। ओए बहिनी, बलावत हुए, बलावे नहीं। इतना जोर घाम होत बा, हम रुकी नाहीं सकित। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो! हे बड़की जिज्जी, सुना, बहुत जरूरी बात बतावे आए है, तोहरे फायदा वाली। अरे, ई तो चटकिलिया हुए। आवा जिज्जी, आवा, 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 बताई बतिया, आवा। ए चटकीला बहिनी, जौन कुछ बतावे के बहुत जल्दी बतावा, हम बहुत जल्दी में हई। का बताई बड़की जिज्जी, तोहरे भुट्टवा खेतवा में चोर लाग गवा है। चोर लाग गवा है? ई का कहती है चटकीला बहिनी? हाँ बड़की जिज्जी, हम सही कहत हई। अब कहती नाहीं है जिज्जी, अपनी आँखी देख के आवत हई, प्रूफ के साथ तुहे बतावत हई जिज्जी। भक्ति चटकीला बहिनी, इतना जोर घाम होत बाटे, अब इतना घाम में के निकले घर से बहरे? हमें लागत बहिनी तू हमरे बुढ़िया से मिली है। हाँ, जैसे बूढ़ा हमार सोचती है घाम में हम झुराई, वैसे तू सोचती है कि जिज्जी यही घाम में झुराई के कोयला होई जाए। वैसे बहिनी देखा तो ये सैती केतनी करिया होई गई यही घामे घामे से। तो कहो जिज्जी, एकरे माने तुहे लागत बा कि हम तुसे झूठ बोलत हई? हाँ? कवन पता बहिनी, आज तकले कभो सच बोले ना हो, तब झूठे बोलत होबू। ए नाही बड़की जिज्जी, झूठ ना बोलत हई। जानत हई, उ ललका दखिनहा तोहरे भुट्टा खेते में हली हईन, और बीचे में एकदम हली के भुट्टा तूरत यहाँ है, पेड़वा ओड़वा तूर डरई है जिज्जी। अच्छा, तो कहो चटकीला, ई बतावा, ललका दखिनहा हमरे खेते में भुट्टा तूरत हईन, तो तुहे कैसे पता चली? तुहे के बताइसी? अरे जिज्जी, हमें केहू ना बताइस, हम अपने आँखी देखियन है। देखी हूँ, तो तो एकरे माने तुहू शामिल हयू का भुट्टा चोरी में? ए नाही बड़की जीजी, ऐसन बात ही नाई ना, हम कभो तोहरे खेते मा के कौनो चीज चोरी से नाई लेके आए है। हाँ, परसैदे भले लाए है तुमसे पूछी के। हम जाने जीजी, तू हमरे बात के विश्वास करा। अब अब्बे जा जीजी, तुरंते, तुरंते दोनों जनी पकड़ लेबू रंगे हाथ। सही कहत है चटकीलिया, फुरे दोनों मिले भुट्टवा तूरत है। और का जीजी, खेतवा में हलके तूरती हैं। जा जीजी, अब्बे यही लागे पकड़ लेबू। अच्छा ठीक बा बहनी, जब एतना बात बा ना, तो हम तुरंते जात हई, दौड़ते जात हई। आज हम ललका दखिनहा के चट्टाई कुल निकाल देबै। हमार भुट्टा चोरावे हली है। और जल्दी, जल्दी जीजी, और जल्दी, हाली हाली जा। और ए जीजी, डंडवा ले लिया, डंडवा, लठिया ले लिया, लठिया ना के तुस मरबू। ओ देखा बहिनी, एतना बड़ा धोखा। ललकी दखिनहा के हम अपन पक्की सहेली समझत रहन। अइया न क्या दुई जनी एतना बड़ा धोखा दिहिन। जात हई, अगर पकड़ पाए गेन दोनों जनी का, तो यह जान लिया विधि भाई मारब। हाँ, जा जीजी जा, हम तो यह चाहत रहन है कि जा, आ ललकी दखिनहा खूब धई के कूटा। जीजी तो गई वहकी वहकी, आ हम जात हई यहीं की शॉर्ट कट मारब। अब जीजी के पहिले पहुँचब, तनी जाई हमहू देख के मजा ली, कैसे कूटत हिन जीजी ललकी दखिनहा का। आज तो मजा आ जाए बहिनी, ललकी दखिनहा मारी जइहैं ना, तो हम खड़ी होई के खूब मजा लिया भाई, खूब मजा लिया भाई। चली बहिनी जल्दी जल्दी, ना कुल मजवा निकल जाए। ललका जीजी, हे ललका जीजी। का भा दखिनाही? तूर लिहे भुट्टवा? हे ललका जीजी, भुट्टवा तो तूरतिन है, कहत है चटकीला जीजी ना देखाती हैं। अरे चटकीला घसिया काटम भिरानी होइहैं, वहीं काटत होइहैं, देख वहीं होइहैं। अरे नाही ललका जीजी, ना देखाती हैं। ना देखाती हैं, कहाँ गई चटकीला? आवा देखी तो निकर के बहरवा, हई कि फुरे कहूँ चली गई। अरे ललका जीजी, फुरे ना देखाती हैं चटकीला जी। हाँ तो घसिया खेतवा में तो हइये ना है चटकीला जीजी। चल और बहरवा निकर के देखी तो। अरे मोरी माई, का रे दखिनाही, ई तो फुरे चटकीला गायब हैं। आखिर कहाँ गई चटकीला? घसिया टोकरिया ओकरिया यहीं धरे हैं, अब अपना कहाँ चली गई? ए ललका जीजी, हमें लागत है दाल में कुछ काला बा। चटकीला जीजी कई गई कौनो गड़बड़ घोटाला। सही पकड़ी दखिनहा बहिनी, हमें लागत है चटकीला गेम खेल दीन अपने सबके साथ। ललका जीजी, चटकीला केतना मिठुआ मिठुआ बोले, लेकिन वे सुधरी ना सकतीन। सही कहत है, हमका तो लागत बा अपने सबका भुट्टवा में हलाई के अब अपना चली गई जीजी के बलावे। हाँ, सही कहू ललका जीजी। अब बतावा, अब्बे बड़की जीजी अगर आइ जइहैं, तब तो अपने दोनों जनी रंगे हाथ पकड़ी जाबे। अरे हे दखिनाही, हमरे बहुत जोर डर लागत बाटे। बड़की जीजी अगर आइ जइहैं ना, तो देख लेइहैं अतना भुट्टा तूरे है दोनों जनी, तो यहीं बल भाई कुटिहैं दोनों जनी का। हाँ ललका जीजी, अब का करा जाए, कौनो दिमाग लगावा। सही कहत है दखिनाही, दिमाग ना लगावा जाए तो आज बची ना पावा जाए। ललका जीजी जल्दी करा, कुछ सोचा, कैसे बचा जाए इस मुसीबत से। ए दखिनाही, हम तो कहत हई ना कि जैसे चटकीला अपने सबके साथे गेम खेले हई, चला अब उनके साथे गेम खेल दिया जाए अपने सब। ऊ कैसे ललका जीजी? सुना दखिनहा, दोनों जनी एक एक टोकरी भुट्टा तूरे हई, आ तूर के वही खेते में धई देहे हई भुट्टा के। हाँ ललका जीजी, वो तो धरेन हई। हाँ, तो एक काम करा ना, अब चला अपने दोनों जनी निकर चली खेते मा से, आ कहूँ अंतई लुकाई जावा जाए। अगर चटकीला अपने सबके साथे गेम खेले होइहैं, तो मजा लिए ताई जरूर अइहैं। हाँ ललका जीजी, सही कहियो। तो जैसे चटकीलियो अपने सबका फंसावे के चक्कर में है, वैसे चला अब ये नहीं फंसाई दिया जाए। वो कैसे ललका जीजी? अरे दखिनाही, हम जैसे जैसे कहत ही वैसे वैसे कर बस। चल अब भुट्टा खेते मा से निकरि आए है, भुट्टा वही खेते में बा। अब चल अपने सब लुकाई कहूँ अंतई, तब बताई अब्बे। चला फिर ललका जीजी जल्दी करा, नाहीं अउतिन होइहैं बड़की जीजी। आ चटकीला आवत होइहैं, हमें पता बा, वह मजा लिया इन्हें जरूर। आवे दिया चटकीलियो का, आज ऐसन मजा चखावा जाए उनका ना कि जिंदगी में फिर कभो अपने सबका धोखा देइहैं ना। हाँ बतावा ललका जीजी, अपने सबका कहीं जा भुट्टवा तूरा, हम घसिया चलत हई काटब, आ तब के पूरा निकल लिहिन, जीजी के बतावे चली गई। और का दखिनाही, जीजी के नजर में अपने सब हमेशा ताई गिर जावा जाए, जीजी फिर अपने सबसे दोस्ती खत्म कर देइहैं। हाँ सही कहत है ललका जीजी, चला अब जल्दी भाग चली, अब आज चटकीला के चक्कर में फंसाइन दिया जाए। सही कहत है बहिनी, चटकीलिया बहुत अपने आप का होशियार समझत ही ना, आज इनका मजा चखाइन दिया जाए। चला चला चला, हो देखा केहू बोलत बा जैसे, केहू आवत बाटे। चला चला लुकाई जावा जाए अपने सब। देखियो बहिनी, जीजी वहीं की वहीं की आवत ही है, भाई पहुँचबे नाहीं की, हम शॉर्ट कट मारन, और हम पहिले आके पहुँच गए। ललकी दखिनाही तो यही भुट्टवा में हली है, भुट्टवा तूरत ही है, तूरई दिया, तूरा नानी लोग भुट्टा, आज तो तोहरे दोनों जनी के सामत आइन गया। अरे, ई तो एकदम शांति छाए बा खेतवा मा, खुरुड़ भुरुड़ कुछ होतइ नाहीं ना। अगर ललकी दखिनाही भुट्टवा तूरत होतिन, तब खर्र खुर्र जरूर कुछ ना कुछ होतइ, लेकिन एकदम शांति बनी बा। आखिर माजरा का बा? मैं लागत बहिनी भुट्टवा तूर ऊर के सबके बाँटत होइहैं दुनो मिला। हाँ बहिनी, या तो टोकरिया में भरत होइहैं, लेकिन तबो बहिनी कुछ न कुछ आवाजिया तो उबई करत है। एकदम सना मन्ना भवा बा। जाई देखी का हाल के, का माजरा वाला बना, ऐसे धीरे धीरे जाबे। देखी तो का करत हैं दुनो मिला। देखि के तुरंत लौटि आउब, तब तक जीजी आइ जइहैं, तब इनके दुनो जनी कुटवाउब। हाँ? ए ललका जीजी, आवत हईन बड़की जीजी, आवत हईन। चला, चला अपने मिशन में लागी जा। टूट गयल पौआ के पायल हो निरहू, पौजनिया काहे ना लाया हो निरहू। हाँ? टूट गयल पौआ के पायल हो निरहू, पैजनिया काहे ना लाया हो निरहू, पैजनिया काहे ना लाया हो निरहू। अरे मोरी माई हो, ललकी दखिनाही त बैस के घास काटती हैं। और चटकीलिया त कहती रही कि तोहार भुट्टवा तूरती हैं। ई का मैटर बा? जवन चटकीला कहत रही, वा का मानी कि जवन अपने अँखिया से देखत हई बहिनी, वा का मानी? अच्छा, अब समझन, इनके दुनो जनी भुट्टा तूरि के टोकरी में भरि लिहे होइहैं, और तब के कहे होइहैं कि ला ऊपर से थोड़ी घास काट के धइली, तौने भुट्टवा देखाई ना। नाहीं बहिनी, अब लइके जातिन त हम तो देखबे करी, जवन देखी गउँवा भर के मनई देखते। झगड़ा भले लगावे चटकीला, लेकिन झूठ तो ना बोल सकती। वे दुनो जनी भुट्टा जरूर तूर के धरे हैं टोकरी में। अब इनके दुनो जनी पहिले टोकरी चेक करी तो बताई। कहो हे, हे, हे ललका दखिनहा, ई बतावा, हमार भुट्टवा तूर तूर, आ तो के हियाँ बैठी है घास काटे? भुट्टा? कवन भुट्टा जीजी? हे लखा हे, जान जान ज्यादा अनजान जिन बनियो, बताई दिया थई हाँ। मने हमरे खेतवा मा का भुट्टवा तूर के दुनो जनी टोकरिया में धरे हऊ, तब के कहत हऊ कवन भुट्टा? आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, जा जीजी, ई का तू कहि दिहियो? बतावा भला, हमार तोहार एतनी पक्की दोस्ती बाटे, अउ तोहार भुट्टा हमरे सब चराउब? कवन कसम खाई जीजी जो हमरे सबके टोकरी में का भुट्टा हुए? को जीजी, एतना विश्वास नाई ना हमरे दुनो जनी के ऊपर तोहार? विश्वास का मारा गोली, पहिले तू दुनो जनी आपन टोकरी चेक करावा। अब्बा जब टोकरिया चेक करब, तब तो पता ही चल जाए, दूध का दूध, पानी का पानी अलगे होई जाए। तूहे चेक करे के बा जीजी, तो तू चेक कइ लिया, हमरे सबका एतराज नाई ना। लेकिन जीजी ई बतावा कि कैसे तू जानी कि हमरे सब तोहार भुट्टा तूरत है? और का जीजी, यही गोरुअन का हरियरा करे के रहा हमरे सबका, वही मारे तोहरे खेतवा मा आएन घसिया काटे। अब का करे तोहर भुट्टवा तूरब हमरे सब? अच्छा ई बतावा जीजी, आज तक ले कबो तोहरे खेते मा के भुट्टा हमरे सब चराए है? हैं? बतावा, मने बताई दिया। नहीं, नहीं चोराए तो नहीं है। हाँ, तब जीजी, तब सोचा, जब कभो ना चोराए ही, तो आज कैसे चोरा लिया भाई? सबसे जरूरी बात जीजी, कि के तुमसे बताइस कि हमरे सब हियाँ तोहार भुट्टा चोरावत है? आ काहे बताई, के बताइस के नहीं? के बताए हुए चाहे ना बताए हुए, तो तू सब दिन हमार भुट्टा तूर लिया। नाही जीजी, तू तो गजब ही है हो। अब तू बोए बैठा है जीजी, अपना खाए पिए ताई कि हुआँ हमरे सब की ताई? तो काहे हमार भुट्टवा तूरी हो? आई रे मोरी मैया, जा जीजी, जब कहे एक भुट्टा तोहार तूरे हुई, झूठा आरोप जिन लगावा जीजी। रुकी रहा, हम टोकरी चेक कइ कैली। हमें लागत ना, नीचे नीचे भुट्टा भरे है, ऊपर से घास धरे है दोनों जनी। आई रे मोरी मैया, जा बड़की जीजी, इतना तोहरे विश्वास नाई ना, तू यही लागे पहले टोकरी हमरे सबके चेक करा, चेक करा जीजी, देखा केतना भुट्टा धरे है। हाँ जीजी, यही लागे पहले टोकरी चेक करा। चेक तो करबे करब, बिना चेक करे थोड़े हम मानब। आई रे मोरी मैया रे मोरे बापा, हे भगवान। पायु जीजी पायु? अरे रुकी रहा, ऊपरा थोड़ा धरे होबू, नीचवा धरे होबू ना। रुका, नीचवा ले देखाई दिया। तो कुल घसिया घसिया देखाती बाटे, भुट्टे भुट्टा कुछ हइये नाई ना। अरे मोरी मैया, ई तो लिच्छे कुल घसिया हुए, भुट्टा कहाँ बाय हमा? काहे, पाए गए जीजी? कहा तरह भुट्टा तूर के धरे है, मिला एको भुट्टा? नाही तो रे दखिनाही, एको भुट्टा नाई ना। हाँ तो, जब तूरे नाई है जीजी, तो कहाँ से रहे भुट्टा बा? अबहीं कहाँ? अबहीं एक जनी तो चेकई नाई करे है, ओनहु चेक करी तब पता चले ना। की जान कुल भुट्टा तूर के ललकी के हमा धरे हुआ। हे जीजी, इतना ना विश्वास बा ना, आवा, आवा देख लिया, आवा चेक कर लिया हमरे ओमा। हाँ तो और का, चेक तो करबे करब, का तुमका बिया डायरेक्ट I छोड़ देबे? हाँ देख लिया जीजी, खूब नीक के हेर लिया, जितना भुट्टा धरे हुए निकाल लिया। ऊपरा थोड़ा ही धरबू, नीचवा धरे होबू। रुका, रुका, हम नीचवा हथवा डाल के देख लिया थई। अरे मोरी माई रे, यहू के हमा तो एक्को भुट्टा नाई ना। काहे जीजी, पाई गयू? पाई गयू भुट्टवा? केतना भुट्टा तूरे हई? अरे ललकी, तोरे टोकरिया मा एक्को भुट्टा नाई ना। कहो जीजी, जब हमरे सब तोहार भुट्टवा तूरे नाई हई, तो कहाँ से रहे? अरे मोरी माई, पूरा खेतवा छान मारेन, कहाँ चली गई ललकी दखिनाही? अरे बप्पा रे बप्पा, यह देखा भुट्टवा तूर के धरे हई। अरे दादा रे दादा, दुई टोकरी भुट्टा तूर लिही हई। भुट्टवा धई धई कहाँ चली गई दुइनो? ललका, ए दखिनहा। अरे मोरी माई हो, चटकीला खेतवा मा से हमरे सबका गोहरावती। समझ गएन मैटर, ये हमरे सबका हेरे गए हैं, है ना? रुका, रुका, तुमका मजा चखाई हम। कोहो बड़की जिज्जी, असिला चुअर खेते में हाला बाटे, और तू हमरे सबके ऊपर झूठा शंका करती है। असिला चुअर? कौन असिला चुअर बहिनी? अब का बताई जिज्जी हमरे सब कौन असिला चुअर? तोका हमरे सबके बात के विश्वास तो ना परे। अब बहिनी काहे ना विश्वास परे? हैं? मने बताउबू, सही सही बताउबू काहे विश्वास परे? नाहीं जिज्जी, आजकल तू हमरे सबके ऊपर कम और दूसरे के ऊपर ज्यादा विश्वास करे लागियो। नाहीं बहिनी, ऐसन बात ही नाहीं ना, लेकिन बात का बा, कुछ सही सही बताउबू। सही सही का एमा बताउबा जिज्जी, चटकीला तोहरे खेतवा मा से दुई टोकरी भुट्टा तूरे हई। दुई टोकरी भुट्टा चटकीला तूरे हई? हाँ जिज्जी, हाँ, चटकीला तूरे हई। लेकिन बहिनी, अबहीं कुछ देर पहिले चटकीलिया हमका बतावे गई रही कि ललका दखिनहा तोहरे मा के भुट्टवा तूरे हई। लेकिन देखत हई ललकी दखिनहा के लगे एक्को भुट्टा ही नाहीं ना। एकरे माने यह चटकीलिए गेम खेले बा का? अहे जिज्जी, हमरे सबके बात के तोहरे विश्वास न हुए त कहा सबूत देखाई दी। सबूत? कवन सबूत दखिनाही? ए जिज्जी, मौके पे चटकीला यही तोहरे खेते में हले हईन भुट्टा के, और दुई टोकरी भुट्टा तूरे हईन। अब ना विश्वास हुआ जिज्जी, चटकीला के बलावा और पूछा, दुई टोकरी भुट्टा धरा बाटे कि नाहीं धरा बाटे खेते में, तूर के धरे हैं कि नाहीं? हाँ जिज्जी, पूछा वनसे। और एक बात और बता दी जिज्जी, चटकीला आपन गलती तो लेतिन नाहीं, अब जब पकड़ी जइहैं, लंगे हाथ उनका पकड़ लेबू, तो जानत है का कहिहैं कि जिज्जी हम नाहीं तूरे हई, ललका दखिनहा तूरे हई। हाँ बड़की जिज्जी, देख लिहू, इहे कहिहैं, हमरे सबका फंसावे के कोशिश करिहैं, लेकिन जिज्जी तू तो आगे समझदार हइये है, तुहें काव करे के बा, काव नाहीं, अब ओका तू जाना। अरे ललका दखिनहा बहिनी, एकर चिंता तोहरे सब जनी ना करा, जवन करे के बा ना, अब तवन हम करबै। गोहरावा जिज्जी, गोहरावा, गोहरावा, अबे बोलिहैं। बतावा जिज्जी, हमरे सब कब से यहीं आइके घास छोलत हई, और कब से ये तोहरे खेते मा के भुट्टा तूरत ही हैं। बतावा ले, भतार काटी अपने भुट्टवा तूरती रही, और तब की अपने जाके हमसे चुंगली लगाइस, कहत बिया कि चला बड़की जिज्जी, ललकी दखिनाही तोहर भुट्टवा तूर लियत हई। देखे दखिनाही, अपने मुँहे उगुल दिहिन बड़की जिज्जी, हम जानत रहन है, इहे चटकीलिया गेम खेले बाटे। सही किहू ललका जिज्जी, तू वनसे तगड़ा गेम खेल दिहू। कहवाँ अपने सबका फंसावत रही, और कहाँ आज अपने फंसी जइहैं। कहा नाहीं ना दखिनाही, चतुर कौआ सबेरे सबेरे काव करत है। हाँ, तो वह जान ले, वही मा के चटकीला है। निकरा भतार काटब, अब तोहार मौत कलकलान गया। चटकीला, ए चटकीला। हाँ, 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 जिज्जी, आइ गयू। हाँ, आवा भतार काटब, आवा, तोहार स्वागत करे आइ गए है। अरे हे बड़की जिज्जी, दुई टोकरी भुट्टा तूरे हईन, उठाई लाई? हाँ, हाँ, ले आवा, दुनो टोकरी भुट्टा ले आवा, जल्दी लेके आवा। हाँ बड़की जिज्जी, रुक जा, रुक जा, लेके आवत हई। आवा नानी आवा, तू भुट्टा लेके आवा, हम मुंगारा ले आई। अरे ललका जिज्जी, आज तो चटकीला बिना गलती के कुटाई जइहैं। भले कूटी जाए नानी, बहुत दूसरे के चुंगली करत ही। हाँ ललका जिज्जी, सही कहत है, आज मजा आए अब्बे। अरे निकरबू कि वही खेतवे में घुसरी रहबू? केतना टाइम लागत बा दू टोकरी भुट्टा लावे में? अरे जिज्जी, सम्हार सम्हार आवत हई। हाली हाली आव तो तोहर डोन्हरिया के पेड़वा टूटी ना जाए, नुकसान होई जाए जिज्जी। अच्छा, एतना हमार भला सोचत। ले आवा, ले आवा, फिर मजे मजे लेके आवा। देखियो जिज्जी, दुई टोकरी ठसा ठस भुट्टा बा। अरे मोरी मैया रे मैया, ननियावा हमार कुल भुट्टा वही नोची डराए बा। आवा नानी आवा, आवा यार, तोहार हम हड्डी पसली न तोड़ के एक कई दिहन, तो हमारा नाम अटका ना है। ले आवा चटकीला बहिनी, ले आवा, ले आवा, जल्दी बहिरे आवा। देखियो बड़की जिज्जी, देखियो, तोसे कहत रहन ना कि दुई टोकरी भुट्टा तूरे हईन। देखत हऊ केतना बढ़िया बढ़िया भुट्टा तूरे हईन, एकदम वहाँ बड़का देख देख तूरे हईन जिज्जी। तूरे हईन कि तूरे हईउ? ई का कहती है जिज्जी? जवन सुनती है वही कहत है चटकिलिया। देखत है ललकी दखिनाही ईमानदारी से घास काटती हैं दोनों मिले बेचारी। आ तू कहती है कि उन्हन भुट्टा चोरावती हैं। चट्टिनिया, भुट्टा तू अपना चोरावती है और नाव लगावत रही ललकी दखिनाही के। अरे मोरी माई हो रे मोरे बापा, ई तो गजब फंस गयन हम। अरे हमार जिज्जी, हम कवन कसम खाई जिज्जी, हम नाय तोहार भुट्टवा ई तूरे हई, ये नहीं दोनों जनी तूरे हई। कैसे हम मान ली चटकिलिया, कैसे मान ली? आय, अपने आँखी हम देखत हई बेचारिन मन लगाए के घास काटत हैं, गावत बजावत हैं, और तू कहत है इन्हन भुट्टा तूरे हई, उन्हन के टोकरी मक्का भुट्टा नाय ना। भुट्टवा तूरे होतिन, टोकरिया में ना धरतिन। अरे बड़की जिज्जी, उ टोकरिया हमारी हुए। अरे जिज्जी, राम जाने जिज्जी, हम ना तूरे हई भुट्टवा, नहीं दुनो जनी तूरे हई। अच्छा, अच्छा, अब बाँचै के मारा कहत ही टोकरिया हमारी हुए, हम ना तूरे हई भुट्टवा। जब हम अपनी आँखी देखत हई, वनहन घास काटत हैं, और तू भुट्टा खेते में हाली आयो, भुट्टा तूरत आयो, तब अबहीं हमा कुछ दूसरा कहे के बाकी बाटे, हैं? बात साफ ही बाटे, ललकी दखिनाही घास काटत हैं, और तू ही भुट्टा तूरे है, तू ही हमार दुइ टोकरी भुट्टा तूरे है, चट्टिनिया। अरे हमारी माई रे माई, अरे जिज्जी, हम कवन कसम खाई जिज्जी, हम ना तोहार भुट्टा तूरे हई। अच्छा, ई बतावा जिज्जी, अगर हम तोहार भुट्टवा तूरे होइत, तब हमहीं जाइत तुमका बतावे? अरे चट्टिनिया, तू केतना गुण के हऊ, तू केतनी कलाबाजी हऊ, ओका भगवाना न जान पइहैं। कहे होबू कि जाई जिज्जी से बताई दी कि ललका दखिनहा भुट्टा तूरत हईन, आ हम आइत ललकी दखिनहा के डांटित, आ तू निकुई बनी जातिउ। हम तोहरे ऊपर फिर शंका ही ना करीती। आ जब मौका पउतिउ, तो दुइ टोकरी जवन तूर के धरे हऊ, एका नघाई लइ जातिउ। यही चालाकी में रहिउ ना? अरे नाही मोर जिज्जी, हम कवन कसम खाई जिज्जी, जो तोहार भुट्टा तूरे होई। अरे जिज्जी, हमरे बतिया के विश्वास करा। भुलुक्का जिन छाँटा, हाँ, तोहार भुलुक्का हमें पिघलाए ना पाए। हम तोहे जान गए तू केतनी खतरनाक ही हयो। भुट्टा अपना तूरी, चोरी ललकी दखिनही लगायो, और रंगे हाथ तोहे पकड़ लिहन, तब तोहरे तू नाय कबूलती हयो। अरे जिज्जी, जब नाय तूरे हई तो काहे कबूली? ना तूरे हो, का करे भुट्टवा खेतवा में हाली रही हो, हाँ? काहे खाली रही हो? हमका इहे जवाब दिया। अरे बड़की जिज्जी, हम देखत रहे ललका दखिनहा कहाँ गईन, भुट्टवा तूरत तूरत। फिर झूठ बोली, फिर झूठ बोली चटकिलिया। अरे राम, अरे जिज्जी, झूठ ना बोलत है। ए जिज्जी, ये सुधरे वाली ना है जिज्जी, जब तक दुइ गो डाहा पइहैं ना। सही कहत है दखिनाही। लाते के मनई बाते से नाय मनते। ई चटकिलिया लातेन का मनई बाय। रुकी रहा चटकिलिया, तू का धई के हनक दी, तब्बे तू सही हुअबू। धर हमार भुट्टा धर, धर भुट्टा बताई, पहले तनिका कूटी। अरे मोर जिज्जी, हमें भुट्टा फुट्टा कुछ नाई चाही तोहार। अपन भुट्टा लाई जा जिज्जी, लेकिन हमका मारा जिनी। इतना इतना ड्रामा खेले है चट्टिनिया, तो परसदवा के ले, परसदवा खाइन के परे ना। मरती ना जिज्जी, कहती का 1 घंटा फुसलावत यहाँ है, हाँ नहीं तो। हाँ, दुइ चार मुंगरा पउती तो तिनची करेजवा जुड़ात अपने सबके। हाँ, दखिनाही सही कहत है। आज जब पाइ जइहैं विधि कहीं ना, तब चुगली करब छोड़ दइहैं। अरे पक्का छोड़ दइहैं ललका जिज्जी, पक्का। बड़की जिज्जी धीरे धीरे नाय मरती, खूब हनक हनक मारथिन। एक दइया पाए रहे ना महू दू मुंगरा। हाँ? हमसे गेम बाजी खेलबू भतार काटो, गेम बाजी। रह जा, तू ले लिया। अरे माई हो, अरे बड़की जिज्जी, जिन मारा, अरे जिज्जी, हम नाय तूरे हई तोहार भुट्टवा। अरे जिज्जी ना मारा। मार तो खाबू आज तू, काम वैसे करे है। आज तुमका विधि का मारब, घबराओ जिन। अरे रामो, अरे मायो, अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, इतना जोरे जोरे जिन मारा। अरे जिज्जी, करिहइयाँ टूट जाए हमार, पखुरवा उखड़ जाए जिज्जी। भले उखड़ जाए, भले करिहइयाँ टूट जाए, ते चल न पाओ, न चल पउबी, न चुगली लगाउबी केहू खिया। अरे मोर जिज्जी, हमार बतिया समझा। जिज्जी, हम भुट्टवा नाई तूरे हई, ये नहीं ललका दखिनहा तूरे हई। फिर झूठ बोली, फिर बोली झूठ। ओ देखा, सरेहना रंगे हाथ इनका पकड़े है, ऊपर से ललकी दखिनहा के हम पेरे जाती है। रह जा, तू ऐसा ना मानबू, तू का अब हाथ लात घूंसा कुल से मारी तब सही होबू। मुंगरवा नाई काम करता है, अब हमार हथवा ही काम करे। अरे मोरी माई, अरे जिज्जी, अरे जिज्जी जिन मारे। ना, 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 ना। आज तुहे छोड़ दिया तो फिर बिहान तू आउबू। हाँ, आज जबले तुहे नीक के बनाई न दिया, तबले छोड़ब ना। लिया, लिया, आओ लिया। अरे जिज्जी हो, अरे रामो, अरे जिज्जी जिन मारे। लिया, अबहीं कहाँ पूर भा, लिया, आओ लिया। अरे जिज्जी छोड़ दिया, अरे जिज्जी तोरे गोड़े गिरी छोड़ दिया। पहिले कबूल, कबूल कि तहिन हमार भुट्टा तूरे हई। अरे जिज्जी हम तोर भुट्टा ना तूरे हई। अरे जिज्जी हमें जिन मारा। रुक जा भाई, तुहे और काड़ी तब तू कबूलबू। तूर के तोके काठा ना तूरे हई। जबले कबूलबू ना तबले तुहे कूटब। अरे मोरी माई, अरे दादा रे, हम का करी बहिनी? झूठा भाई बोल दी का? बोल, बोल जल्दी बोल, तूरे है भुट्टा कि ना तूरे है? के और मारी? अरे नहीं बड़की जिज्जी, मारियो ना। हाँ बड़की जिज्जी, हम ही तूरे हई दुइ टोकरी भुट्टा। हाँ? अब जिन मारा जिज्जी, अब तो बताइ देहन ना। देखियो बहिनी, आखिर में कबूल दिहिन कि हमहिन भुट्टा चोरी किहे हई। भला हुआ ललकी दखिनाही के, कि जौन हमें बताइ दिन, नहीं तो हम पता ना पाई। ए ललका दखिनहा बहिनी, आज हम तोहरे दुनो जनी से बहुत खुश हई, बहुत प्रसन्न हई बहिनी। इनाम दिए वाला काम करे हई, आ तोहरे दुनो जनी के इनाम हम दियबै। एक काम करा बहिनी, ई दुइ टोकरी भुट्टा तूरे बा चटकिलिया, एक टोकरी तू लइ लिया, एक टोकरी दखिनहा लइ लिए। हाँ? पायो। अरे नाही बहिनी, काहे हमहिन चुराउ खाब अकेले? अरे हमरे तो एतना बोवइ बैठावइ बाटे, हम तो रोज भूज के खातिन है, चुरै चुरै खातिन है। लेकिन बहिनी, तोहरे दुनो जनी की नाम हुए, लइ जा अपना खा, अपने लड़िकन खवावा पियावा। देखियो बहिनी, चटकीला के गेम चटकीले के ऊपर भारी परि गवा। लेकिन बहिनी, एक बात तो आज हमें क्लियर होइ गए। लागत बा बहिनी, कलजुगवा आइ गवा बा। कलजुगै के असर हुए बहिनी कि झूठेन मनई के विजय हुअत बा आजकल। वैसे बहिनी, वीडियो नीक लागे हो तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। हाँ बहिनी, हमरे चैनल का नाम अंजू कार्टून कॉमेडी बा। हाँ, भुलाई जिन। फिर मिला जाए भैया बहिनी लोग ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।